हे दुलहिन, दुलहिन, आई इनकर देख ले, सोवत हइन, पूरा काम परा बाटे करे के। हे दुलहिन। का हुआ है, कैसा करत हूँ? हाँ, करे के भाई कहत हूँ, हाँ, कमवा के करे? तू करबो और के करे, हम ना करब। हम बुढ़ापा होए काम करी? और का? चला करा। हमार बाप इतना दहेज दे के का करे बिदी, तो का आए हैं? हम करबई? और का? तू का थवा दे रहबू? हम ओलरे बिदी रहब ना। ओलरबू, ओलर के खाबू? हाँ, खाब। तू नहीं खातू का? खाइत, लेकिन तू बनाई के देबू तबे त खाबई। तू बनाई के देबू हमका, हम तोहका बनाई के ना देब, बूढ़ा। चली जाओ हियाँ से। अब कहाँ जाई हम? चला बर्तन माज दा। ना माजब, जा तोहिन माज ला, आई हैं। हम माजी? और का? अब बहरे आइ तू सोवत हो, जे देखे का कहे, कहे फलाने पतोहिए बहरवा सोवत बा। हाँ, तू ना सो तू। हम घरे में सोवत है, तबे कहत है घरे में सोवा करा, और जौन काम रहवा करा, कई लेवा करा, ठीक है? कितना बार समझाई, तू करबू, हम थोड़े न करब। अब इहे कहबू तू हमका? हाँ, कहब। काउ बताई, हम जियरा उबियाइ गे बाटई। काम धाम पूरा परा बाटे, गोरू बछरू का चारा डारे के बाटे, बर्तन परा बाटे, ओका माजे, कपड़ा लत्ता। अब चली हम बुढ़ापा होई करी? बूढ़ा ना हो तब के लिपस्टिकिया लगावत हूँ, कम लगावा करा। अब इहे कुल निहारबू? हाँ, निहारब। मर जाब त कुल चला जाए। मर जाबू, हमरे नाम हो जाए कुल। आ त तुहू लगाई ले। हम तोहरे के नाई लगौती नाई, हम बूढ़ा नाई है तोहरे के नाई। अरे त जानत है तू जवान हू है, त लगावा करा, का ना बुढ़ापा लगाब, का देखत हू? करबू? त जिन लगाओ, लेकिन कहा के ना चाही ऐसे। कहा के ना चाही? हाँ, ई तो हमार सिंगार है, हम लगावत है, तुहू लगावा। बक। किस बक करता हूँ? हो चल के काम करा, हमें बदरज के चाय ले गया बना के दुलहिन। लिला दे तोहका अच्छे से, जा अपन बनवा, हम ना करा। अब हम जाई बनाई? और का? आई जा बनाई दे। पक। इहे तोहार बाप महतारी सउर सिखाए, जे अखर बोलत है ते दे, कहा तो पक पक इहे बोल जात है सी। हाँ, बोल जात है। हाँ, बोल जात है। अब कहत है काजे कामे करे के जून होइ जात, वो बेला होत बाटे, तू अबे तक सोवत आहू है। हाँ, सोवत है, का कर लेबी तई? ऐसे तू सोबू? मुर्गी तई मर जाती तब। अब इहे कहबू तू हमका? और का कहब? इतना जल्दी हम मरे वाली ना होई पतोहू। पतोहू। आ यही है, काम धाम नाई करे के, रच काम धाम केहे रहबू ना, शरीर फुर्तई में रहे। तू तो करा करा, का तू ओलरी रहा तू हमेशा। अब देख ले, हमार उमर ढलत बाटे जानू, हम कहीं वहीं न पाऊ। कहीं न पाऊ। अब जा, जल्दी से चाय हमें खातिर बनाए के लेके आवा। चाय नहीं तो ओकर जहर दे दे, बूढ़ा मर जा। अब ऐसे तू बोलबू, हमें जहर पियाउबू? और का पियाउब? दुनिया के पतोह हैं, छटक करत हैं, तू सोवत आहू है। और का सोवत अही? चला, काम कइले, बर्तन माज ले। कइले। आय हम करबई? और का, बुढ़ाई गए हो, केथा बीत गया हो, सकलवा अपन पहिले देखला। अरे त मानत ही हम बुढ़ा, काउ कहू? काउ कहू? अच्छा, फिर से कहा। करियंडा माई कहता हूँ। अरे मोरे राम रे, आई देख ले कैसे बोलत ही, इनकर इत्तेक जबान, हेत्ते कहीं चलत बाटे लबर लबर। लबर लबर, तार जबान ना चलत बा। अरे त हम तोहार सास हुए, तू हमार पतोह हुआ, जवन हम कहब तवन तोका करे के पड़े। हाँ, तब कौन लिपस्टिकिया लगावत हूँ? द तोरे लिपस्टिक के, तुहू लगाई ले। हम काहे के लगाई? हाँ, ना लगाओ तो, लेकिन दूसरे के जिन कहा जानू। दूसरे के जिन कहा, बूढ़ा नहीं के। हाँ, चला काम करा। अखिया अब निकाल ले। तू तो हमरे अखिए के पीछे पड़ गई हो, अखिए निकाल लेबू तो तू हमार सहारा ना बन जाबू। भियान हमें दरे खाना पानी ना देबू, अब तो हमरे हाथ गोड़ चलत बाटे, देखत ही अखिए तू हमार फोड़ देबू। हाँ, फोड़ दे। आ, यही है। बहुत ज्यादा जबान अच्छा, सोवा जिन, भेज देख का कहे। सो, तोरे पैसे से हम नहीं सोवत ही। पैसे से? तू अपने बाप के पैसे सोवत हू है? हाँ, सोवत ही। चला। बहुत ज्यादा बोलती। चला, चाय बनाई दे, आवा। अरे, ना बनाउब। ना बनाउब, हम चलता ही, तू आवा। तू आवा। हाँ, आवा जल्दी से। बूढ़ा हरदम ही पकड़ पकड़ नाधे रहत ही, सोवे नाहीं देती। ऊ बनाई दे, ई बनाई दे, चाय बनाई दे, चलता ही अब अच्छे सो आइए जगावई। काव बताई बते, काव करत बा? अरे हमरी माई, अबे तक सोवत अहीं, दुपहरिया मनावत अहीं, दिन बैठ गया बा। कब्बे के दुल्हनिया चल हमरे खातिर चाह बनाई दी, चाह नाहीं कुल बनावत अहीं, सोवत अहीं, सुख नींद हो। चलत इनकरे भाई बाप के लगे अब्बे फोन लगाइत बताइत है। एक काम करे यहीं, हमार पतोहू है, हमार माई बनी यहीं हो। चलते बताइत, रुका, अब्बे फोन लगाई के। रुक जा, इनकर भाई के लगे अब्बे चलते फोन लगाई थे। जवन जवन करत ही ने कुल बताऊ आज। हेलो, हाँ भैया, अरे भैया तू जितना जल्दी हो सके आवा, अपने बहिनी के लिए आई जा। काहे के? यही खाए के सोवत ही, कुछ करत ओरत नाहीं है। हाँ, जितना जल्दी हो सके तू आ जावा, लिए के जाए इनका, चाहे जैसे, हम इनका रखब ना। चूनी पे चढ़ाए आहत गया, तू से सोआवत आहत गया। सोई है नुई नइहरे में सोआए आत, यूं सोवत ही है। कुछ करती नाहीं, चाह के बनवे के तोका नाहीं बनाई के दीहिन हमई। कौनो काम ही नाहीं करता ही, हम बुढ़ापा के पूरा काम करता ही है। हाँ, आवा, हम कुछ नाहीं जानित, लिए के जा बस, हम रखब नाहीं इनका। हाँ, रखा। आइए हैं ना। काऊ बताई, दुनिया के सासु के सुख मिलत होई पतोह के, लेकिन हमें सुख नाहीं मिलत बा। हमार पतोह बा ना, चबाई चबाई बोले, अउ कौ कह देते एक कढ़ाई गेल खाए, एक थारी गेले, अउ हम बुढ़ापा होई के काम करी। अबे गोरू बछर कोयर पानी डारे के पहिले सोच ले, हम इनका लुगा कपड़ा धोवत ही, पहिले देख ले हमार धोवे के चाही लुगा कपड़ा, नाहीं त हम इनकर धोवत ही है। आज आवे उनकर भाई, तो उनकर भाई से हम पूरा शिकायत करब भैया। पहिले सोचे इनका से हम बनाई बनाई खियाई बुढ़ापा होई के। अब जे पूछे आवत हिन त कहित पतोहिए कुल कह के देत है हमई, दरे खाना दरे पानी कुल देत है। अब हे जे देख लें अचानक से हमई करत, कहीं हो देख अपने पतोहिए बखानत रहीन, अब करत अपना यही हैं। पतोहिए के चूनी पे चढ़ाइन, पतोहिए खुदे चूनी पे चढ़ी बाटई, पावत हमें खाए ले कच्चे चबाई डारे, ऐसिन ऐसिन चबाई चबाई बात बोलत है। भगवान, बाप रे बाप, हमहू आहकी रहे पतोहू बदे। हम कहे पतोहिए के बिया, बेटवा के अपने बिया शादी कइ लेई, पतोहिए हमें सुख दे, खाना खे का है। अगर उ ना ओकरे हाथ में जहर आ जात, हमें दे देत, हम खा लेत, मर जाई। ओकरे हाथ में पानी ओने पिए लाए नाहीं। ऐसिन ऐसिन बात बोलत है उ हमें। अब पहिले सोचा एक टप बाटे कपड़ा, अब सब हम धोई, बेटवा के धोई, ओनहु के धोई, और कोई कोई जथा आपन त जना धोबे करब। हमें सुख नाहीं बा अब भैया, का करी अब। लागत दुल्हनिया के भैया आ गएन का? चलत ही, चलत ही, आज इनका शिकायत करी थे, बताऊ, और लियाई जाई अपने वहीं घरे रखी ही, हमरे घरे नाहीं जरूरत बा। चलत ही, बताई थे आज। का भैया, आई गे तू? हाँ, आई गे मावा, पा लागी मावा। खुश रहा, खुश रहा। और? और सब ठीक है बाटे, लेकिन का बताए, तोहरे बहिनी की ये सहूर नाहीं ठीक बा। का भा? आ देखा, अबे तक सोवत ही है। सोवत ही? और का? चला ठीक है, देखत ही। चला देखा, देखा के ना लिया जाए के बा। हाँ, हाँ। आवा। खटी के पीछे दे बैठे, हम पानी लेके आवत ही। ठीक है, लेके आओ पानी। हाँ, बैठे। हाँ, ले आओ जल्दी से। बड़ी गर्मी पड़ साला, नहीं तो हवा वो नहीं चलता है। ला भैया, पानी वानी पी ले। ले आओ, मिठवा नहीं लेके आओ। का बताए भैया, रखे रहे ना, बिल्ली के जुठवा देस। हाँ। भैया, हाँ। चला ठीक है, पी लेता हूँ ऐसे ही हम। पी ले। हाँ, बहुत गर्मी पड़ता है, जानता हो। गर्मी तो पड़ता ही बाटे, का करी? एक जनी सोवत हैं कुंभकर्ण की नाई, उनका तो लाज लिहाज बा नाई, तोहरे बहिनी के सहूर निक नाई जाना। नाई, घर सही रही, काम धाम करत रही घर। तुसे सीखे पढ़े त नाई है? ना, का सिखाओ पढ़ो हमसे? अरे मतलब कहे होबा कि जाओ बूढ़क सेवा पानी जिन किहू, अपन ओलरी रहू, सोवत रहू। नाई, कुल कुछ नाई बताए हो का हम। ओकर पता का दिमाग में भा, ओकरे दिमाग में का घोर उठा बा। का घोर उठब, का बताई, दिने रतिये से सोवत रहथिन, भैंसी के न गोबर कढ़ी, न कोयर डारी, न त कपड़ा लत्ता हमार पछरी ही। ऐसे बुढ़ापा होई के हम करी थे, लेकिन गाँव देश के हम बताइत नाई। खा तो थक नाई खाना होना। खाए के बाकी नाई लगावा, तू एक थरिया चाही जाइया। और जानता है, हाँ। केहू आ जात ना, पिज्जा, बर्गर, बाहर के सामान मंगावत ही, लबलबही एक नंबर कहीं है। चला ठीक, खात बाटे तब ठीक करत, खाए हो लेते तो। सहूर भैया, तुसे एक पैसा के नाई सिखाए है अपने बहिनी के। अब तोहरे हियाँ तोहका सिखावे के चाही, जानता हूँ। आ, कितना सिखाई हम? चरावे के हमें चराई देता ही है। कहा तनी तू बूढ़ा बूढ़ा हो, जा करा, हम ना करब, हम महारानी बनी रहबै। रुका, समझाई देते आज ओका हम। का समझाउआ? समझाए बेकार बाटे। उनका लिया के जा कैसे बस, हम उबियाई गई, एकदम से कचाई गई ही। चला ठीक है, लिया के काउ, जब अपन ही रही, काउ लिया के जाबे? के रखे जब ऐसे ओलर बैठ खाई, हम बुढ़ापा होई के उनका बनाई के देबै खाई, त कैसे लागे हमई? नाहीं, ओका समझाओ, समझाओ तूने। दुनिया के पतोह हैं, सासा के सुख देथिन, लेकिन हमई ये तो हमई से सुख लेत ही। बड़ी पागल बा। बहुत सोले है, बहुत गर्मी होत बा। चलता ही नहा धोए, क्रीम पाउडर वाउडर लगाओ। अरे हमार भैया कैसे आए, चली देखी। देखा ता, तोहरे बहिनी के कौनो खबर बा कि हमरे घरे नैहरे से के आए, के ना आए? अरे जौन सिखावत होबू, अब उहे सीखत होए। कहू हाँ सिखवत है? नमस्ते भैया, तू कब आया? खुश रहा बहिनी, खुश रहा, बैठे, बैठे। देख ले, सोई के आई गई हैं 4 बजे से। काव करत रहो? कुछ नहीं। केस खातो तू नहीं, का दुबराई गए हो? खात ही। खात हो? हाँ, पाथर ओथर डाल दे, मोटाई जाई, तनी होई जाई। चुप रहा मावा। तू बहुत ज्यादा बूढ़ा जेन बोला करा। चुप रहा बहिनी, चुप रहा। काई नहीं इसका। लड़ाई बदे बहुत तेज है यहीं। काम धाम ना। बस काम काई ना ये हो। शांत रहा बस, ये सब सीखे अपने बहिनी के। सही कुछ। चुप रहा, चुप रहा बहिनी। तोरे सामने लड़त हैं, कैसे जबान चलावत हैं, देख ली पहिले सब। काम धाम नहीं करतू का तू? करा थी। तब एक का दिन नहीं करतू? बहुत ज्यादा ही बुढ़िया बोलत है। हाँ, हमारी तो बुढ़िया ज्यादा बोली थे। और माई बनी है, देखत नाई खटिया बैठीन, और हम बुढ़ापा भुईं बैठी है, लाज शरम तो बा नाई। तोरे लाज शरम बा, बहुत ज्यादा बोल तू। बोला जिन कहत ही, ना तो खेदवाई देब, चलिन जाबू। हम जिंदगी तो जना के लिए। खेदवाई देब। का हमें खेदवाबू? बहिनी, इस कुछ ना बोले के चाहिए, जानता हो? चुपे रहा, मिठाई उठाई लाई या कि नहीं? का लेके आए, जल्दी जल्दी फोन करें, हम चला आए उसे। और तू बूढ़ा माई चा नाश्ता वास्ता लेके आवा हमरे भैया दीदी। हम लाई कि तू लाउबू? हम लाई कि तू लाउबू? तू बूढ़ा ना हो कि हम बूढ़ा नहीं? तू पतोह हो, तू जा बनाई के लावा, ठीक है? हम बनाई के ना देब। तू जा बनाई के लावा। बकवास ज्यादा जिन कर, बताई देता ही। बकवास ज्यादा जिन ना तो जिंदगी जना के लिए तो खेदवाई देब, चलिन जाबू। हमू तो हम खेदवाई देब। का हमें तू खेदवाबू? चुप रह बहिनी। ऐसे निकाल ले तहार। चुप रह बहिनी। चल ले, समझ गया कि नहीं? हमार माई बनाई कोशिश जिन की, समझ गया हो? बहुत ज्यादा करत ही। बहुत ज्यादा ही करत ही। सहूर ना है ने एक पाती के। तोरे सहूर बा का? हाँ, देखा तई खटिया बैठी है, मचल्ला बैठी हूँ मचकावत की। लाज शरम तो बा नाई, एगो बैठा। चप्पल हो देखा हो। ओ देखा चप्पलवा, भाई तोरे मुँह ना डाल देब, चला जाए। हम तोरे मुँह ना डाल देब भाई। आ यही हो, लड़ात ही है। सुअरियन की नाई। सुगर तोर खानदान होई जाई। हे बहिनी। तोर खानदान हो। हे बहिनी। हाँ? का है? जा चाय ओय लेके आओ बनाई तो। एका भैंसा बुढ़िया बैठी भी है। हम ना जाबे, का करे तोरे भाई बापे खन दे चाय रे। जा तई दी। जा तई दे बूढ़ी। मावा चुप रहा, चुप रहा, जा लेके आओ, तू ही बनाई दे, तू नहीं। ना बनाऊ। आ यह बूढ़ा आई गए। मुँह लेके। लिया चला जा, बताई देता ही। हाँ, चला ठीक है, हाँ, जा। बूढ़ा। हमारे घरे आवे। चली जाओ हियाँ से। जाता ही। अखियन डंडो डाल दे। खेद दे तो चलिन जाबू, समझ गया हो? समझ गऊ। बहुत बोलत ही हो। लाली लगा ले बस। आज तो के घरे में हिले नहीं दे, देखी तब पता चले। तोर घर थोड़ी ना हो। हमार घर है, तोहार ना हो। हम खेदवाई देब, ना खेदवाई देब, कहत का रहू। अबे मर मर जाऊ, चली जाऊ। हट के चला जाए, तू हूँ मिठाई उठाई ना लाया है। तबे तार बुढ़िया तोका बिगड़बे करत है। हाँ, बिगड़बे करत है। एक तो बूढ़ा माई और पगलाया है, तू हूँ पगलाया। चला जाए यहाँ से। अच्छा, कमो धमो तो नहीं करती क्या? नहीं, तू करत है के ना? अरे राम रे, तो का होई बे यहाँ एक बार? जुल्फिया से उछाल ले। चला जाए हमरे आँखी के सामने से। जाए खाना ना लेके तो का? बूढ़ा माई से कहा वो लेके आई है? तोरे हाथ गोड़ नाइब का? हमरे हाथ गोड़ बा। तब कैसे ना लेके अभी? तू ही जा बने खाई ले। चल ठीक है, रात लाओ ठीक है? हाँ, हाँ। हाँ। जैसे बूढ़ा माई है, ऐसे तू हूँ। बुढ़ऊ कहाँ गए? बुढ़ऊ गए, मर गए, कितना साल हो गए। अरे राम रे, ऐसन बात बोल जाते रे। और का? पतोहू, हे पतोहू, कहाँ बाटू, हियाँ बताओ। का हुआ है, कैसे चिल्लाता है? जा एक लोटा पानी लावा तो पी ले। पानी ना तो होगा, जहर दे दे। अरे करे, ऐसे बोला जाता हो का? और का? ढंग सहूर नाहीं बाटे है, हेरिच के ढाक ले मुड़ोड़वा लाल है ना तोहरे। नहीं ढाकब, का कइले बा? अरे एकदम हरहाट भाई है वो है। हमरे भी दी चार चाउमीन लाया कि नाहीं? कहाँ गए रहा घूमे? घूमे ना गए रहे, कामे पे गए रहे, पैसा ना मिले, ठीक बाटे, चाट चाउमीन ना लाई है, चाट चाउमीन खाई है हो। चुपेन रहा। वहाँ चुप रहा भाई, का करत है, सोवत रही ने? नहीं, एक तो बुढ़िया हमका उबिया ले है बा और बुढ़बो। अरे उबियान आहू है, आइ के यहाँ राज रजत बाटू है, नैहरे में जाबू खूब काम करबू, यहाँ आइ के सोवत आहू है। चुपे रहा कह दे। नहीं तो का करबी तैया? का करबी? बटोलिया से जौन बाटू ना उठा के पटकन में छितराए जाबू। हम उठा के पटक देब, छितराए जाबू। उठा पाबू हम्मे? हाँ। हैं? हे फरवो मुँह हम डाल देब। हे, हे, आई अहू जवान ना, हमसे ज्यादा जबान जिन लड़ाऊ, कह देते तोहका हम। कह देते, का कर लेबा? का कर लेबा? खेद देबे तोहका हम इहाँ से। खेद देबे। मौजा तही ना आई खो, मौज हाँ, मौजा तही। मौज में सोवत ही नहीं, चढ़ के लड़त ही नहीं, इनके लाल लिहाज ना देखा, मूड़ खोल के एकदम जवान आई है, भाई यही न था। नहीं, नहीं। अरे दोस्त कहता हूँ सर, हमार लड़किया रहा जौन तोसे बियाह कइ रहे से। बहुत ज्यादा तू बोलता है। तै ना ज्यादा बोलता ही है, हाँ? क्यों, क्यों, क्यों? ए, कुकुर कहता हूँ के? सुगरेस मुँह ले है यहाँ। तो तोहरा मुँह सुगरेस बाटा ही है, तोर बड़ा निक बाटा ही है। ऐसे फरुआ लाए मार देब। मार दही हो, इनका देख ले, इतना इनका मन बढ़ी बाटे हो, फरुआ से मार दही है। फरुआ से मार दही है। तो ओका हम खेदवा देब, वही नैहरे में सड़ जाबू, आवे न पाबू इहाँ। ठीक बा? कैसी तरह जबान चलत है, कचर, कचर, कचर इनकर हो। तोहर ना चलत बा। कहा था चली जा, यहाँ से चप्पल उठावत आहू है। ऐसे मार डालब। भाग जे, जा अंदर जा, बुढ़िया के भेज जा। जाता ही बूढ़ा के भेजत ही। जा भेज। भाग। दोस्त कर रहा हूँ। जवान दोस्त पतोह मिल के बाटे है, मारे हमार घर बर्बाद कर दे तो। जवान एका देखा चप्पल निकल बाटे बुढ़ऊ के सामने। का हो, आ गया? आ गया रे, कस पतोहिया सनकी बाटे है। वैसे सनका था, तू तो कामे चला जात है, दिन भर रहता नाहीं। सबेरे के सोई बाटे, संझा होई गई, लेकिन अबे तक उठी ना आई, अबे के उठी, ओकर भाई आई बाटे। कहाँ बाटे हैं? हाँ, बैठे हैं। चला ससुर बताए थी, भाई आई है नहीं, हाँ? भाई आई बाटे, तब अबे के उठ के गई, बतैयान है, पता न काऊ काऊ। चला देखा तही ये कहाँ है नावा। चला, चला। कहो हे भैया हे। का बाबा? पा लागी बाबा। जिया निके रहा। कहो भैया, तोहार बहिन जवन है इतना हरहट बाटई है, ओका कैसे तू जवन है रखे रहा अपने घरा? अरे घरा ठीक रहत रही हूँ। हाँ, इहाँ आए खाए सोवत बाटे नहीं और लड़त बाटे नहीं, भाई कैची की तरह जबान चलत बाटे, हम हूँ ना सेटत है ना हमरे बूढ़ी के सेटत है नहीं, ये सब सिखाया तो। सहूर तो सही सीखे रहे, अब तोहरे ये जौन तू सहूर सिखेबू उहे सीखे उ। देख ले, ये कहत हैं सहूर निक सीखे बाटे, हमें लगा तो पूरा काम करत रही, ऐसा सीखे पठाए होई, ये जर्गी से ना काम करत ही। भाई काम धंधा करत नहीं, खाए सोवत हैं, जाना रही है भे। अरे ये पगली का होई कि बेटा, पगली पहले अब बड़े छोटे के लाज लिहाज बा ना, जैसे मन हो तो ऐसे चलत ही, उठत बैठत ही और बोलत ही है, बुढ़उआ को ना ले जात ही है। देखा भाई, तू आए बाटा है, यहीं लगता उनका लिया के चला जा घरे जाना, हम राख ही ना पाउब तोहरे बहिनी के। ठीक है, ठीक है, तो ऊस पूछ ले पहले। बुढ़ऊ है, हम घरे हरे ना जाब। काहे के ना जाबो तू, इहे लड़बो? हाँ, लड़ब। देखा था, देख ले भाई, तोहरे सामने इसे बोलता ही नहीं, बतावा। देख ले। बहनी, तू चुप रहा, काहे चिल्लात हऊ उतना? चुप रहा, मिठाई उठाई लान ना, चुप रहा। अब की दाल लेता मिठाई ने? अब की दाल लेता। कहो, देख ले, कौन संस्कार इनकरे अंदर बाटे, बुढ़ऊ सामने बैठी है खटिया पे। अरे, प्राइमरी स्कूल में पढ़े जात रही, सहूर करे का रहा? सहूर ना रे। चुप रहा, बेइज्जती करवावत है। हे, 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 ते खटियो बैठी बाटू, लाज लिहाज बा तोहरे? हाँ। अरे, तोहार माई अही असिल की। और तू के अहू? हाँ, तू हमरा माई को माई अहू। देखत ना अभी बगले बैठी जाओ खटिया पे। लिपस्टिक लगा के। ए, कैसे बोला थी? इनका लिया के जा, कुछ ना जाने। चुप रह बहिनी, तै तो अब झूठे चिल्लाए धरी हे, हे। जैसे बूढ़ा वैसे बूढ़ी। तो तै बहुत सही आई है। हाँ। जवान रापट लागे तो बस सही हो जाबो। अब इहे अपने बहिनी के सहूर देख ले, एक लोटा पानी ना पूछिन तोहका। बात सही कहा। ए, तू भाग जाया हियां से। ताहू चली जा, नहीं साथे जाए, तोहका नहीं रहत बा। जब तू सब मर जाबा, तब हमार जगह जमीन हमरे नाम हो जाए। जगह जमीन हम तोहरे नाम ना करब, जगह जमीन हम दूसरे के लिख देबै, तोहका से ना भीख मंगवाउब हम, भीख मांग के खात जाबा। जब तू पैदा भया तब भीख नहीं मांगत रहा। कहीं, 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 कहीं भीख हम मांगत रहे रे? कहीं भी ये देखे नहीं हो, हाँ। भीख मांगत। का भीख मांगत चली आओ? चुप रहू। नहीं, का भिखारी खिंगे चली आओ? अमीरे रजवारे घरे गई हो तू। गई हो तू। अरे जाए दे, जाए दे, जगह जमीन हम पूरा दूसरे के नाम ना लिख दे, बताई है। चला जाया हियां से। बहनी ते झगड़ा जिन करे इनसे सब जाने, तब बुढ़ऊ और बूढ़ा है तोहार। जा, हाँ, अपने भैया को, जा, हट जा। तू जा। चली जा, कहता हूँ उनकर ओर। ये संस्कार सिखाए बाटे तू अपने बहिनी के? हाँ, लड़ाई ज्यादा बूढ़ा बोलथिन। नहीं, तू ज्यादा बोलत हो। नाश्ता लेके आ लाइन नहीं। नाश्ता ना, तोहका उहे ना, भैंसिया गोबरा दे देब, खाए लू। और तोहका हगवा दे देब, खाए ली खेतवा में। हे, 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 ज्यादा बोल जिन, हे। एकदम हे। चल जा, जा घर में जा, घर में जा, कहत है मूड़ जिन खसका हमार। ना जाब, का कइ लेबा? घर में जिन जाए, लिया जा, इही लागे जा। अरे। तू ही जा, तू ही चली जा। लिया जा भैया, हम कुछ ना जानत, हम घर में इनका हिले ना देब। अरे हम कहाँ लिया जाब, एकर घर दुआर इहे, यहीं रहे। घर दुआर भले, लेकिन इनका एक दाना ना देब, बता देते, दाना बदे ना तरसाए ले। चप्पल देखत है, चले जाए। जा, जा भैया, जानता है, जा तू जा, एकदम सनकी मेहरारू आई है। जा। हाँ, जा भैया। जा दे बाबा ना। हाँ, जा। जा रे बाबा। जा। चला जा। अब तू बुढ़ाऊ हियाँ से चला जा। कहाँ चला जा रे? हमार घर आई है। हाँ, तो घरे में जा ना। तई जा घरे में, जा अंदर जा। पट, ना जा। बैठी रही मारा। बोला तही। दोस्त कहता के। चल हे, हे, चल बुढ़िया ही मारे जंका। चला, आज ताला मार दे, बराहू, अब आओ जा। घर। आई हमसे लड़ाई।